घुसरी है, निकर बहरवा तनिक भर तो। अरे का हुआ हमार बड़की जिज्जी, उहै तनिक भर दाल पीसत रहन लपटा बनावे के। राम दे बड़की जिज्जी, 8 दिन होई गए बजारे नाई गए हैं, कोनो साग सब्जी हइये नाई, तो हमहू और हमार बूढ़ा वह दाल पीसे लाग गए लपटा बनावे के। अरे हमार जिज्जी, अकेले जतवा तो हम डोलाई नाई पाई थे, राम दे कहित है। अरे हमार ललका बहिनी, पहिले के जांगर मा अब जांगर धरा रही। अच्छा हमार ललका बहिनी, सब बात छोड़ो, तुमसे एक ठो बात करे आए रहन। तहार बूढ़ा सुनत तो नाई हईन? कहाँ गए तहार बूढ़ा? अरे नाही हमार बड़की जिज्जी, उहे झिनकक दे आ रहन कि खेलावा करो, बैठी हुई चुपवाए हिन, खेलावत बाटिन। कौन बात है बड़की जिज्जी, तनी भर बतावो तो हमहू जानी। अरे हमार ललका बहिनी, अब काव तुहे बताई दादा, आज हम बड़े पछलहरवे, वही पच्छू वरिया गए रहन डिब्बा लेके हमार ललका बहिनी। अउ दादा दखनहिया मा, ई मटर फरा है, ई मटर चुंगलहिया गुदरी फरा है, ई फरा है कि देखेन तो हमार अखिया खुले खुला रहि गए हमार ललका बहिनी, राम दे कहित है। अरे हमरे झिनकुआ के दादा रोज आए आए कहाँ, रोज आए आए कहाँ हमार ललका बहिनी, लेकिन हम विश्वास नाई करी, कहीं मजाक करत होइहैं, जनते ही झिनकुआ के दादा कितना मजाकिया है। अरे हमार जिज्जी, तब्बे तो एक दिन बड़कनू हमसे कहत रहे, लेकिन हमहू के उनके बतिया नाई विश्वास भय हमार जिज्जी। इहे देख लियो हमार ललका बहिनी, एतना गुदरी फरा है, लेकिन एक ठो हाथ पे नाई धरी सब मेहरारू। और हमरे सबके कहूँ फरा रहत बाटे, तो ला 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 करे रही हैं कि एक दे दियो, इतना दे दियो, उतना दे दियो। अरे हमार बहिनी, ई ना कहूँ धरती में समाई, ना दादा आकाश में समाई, ई बात दादा रे दादा। अरे हाँ हमार बड़की जिज्जी, जवन तू कहत हियो बतिया सही कहत बाटियो हमार जिज्जी। हमरे सबके दादा कौनो चीज रहत बाटे तो मनइन के हाथे में धई दिया जात है। एक ठो दखनहिया ही दादा, हाय रे मोरी मैया। आ हमरे जिज्जी जनता हियो, एक कोहड़ा फरा रहा जौन फकियाए फकियाए दोनों जन के हियाँ दिहन है, तोहरो हियाँ दिहन है बड़की जिज्जी और दखनहा हियाँ दिहन है। अरे चुप रहो हमार ललका बहिनी, चुप रहो। आज गौधरिया काई चले का है चोरावे जाने लियो गुदरी। और एक एक झोरा भर भर के लावा जाई हमार ललका बहिनी, जवन होई तवन देख लिया जाई। और किए जाते हैं अड़ेला बड़ेला के डर के मारा, और दखनहिया तो और डरपकनी ही, तो और नाई जी भतार काटी। आज चले का है संझा के जान लियो ललका। तो ठीक है बड़की जिज्जी, तो चलब आज हम संझा के। हे हमार बड़की जिज्जी, हम जाए तनी झिनका का बहकाए वहकाए दी, सवाई दी, दूध वूध पियाए के हमार बड़की जिज्जी, तो ले तू झोरा वोरा लेके तैयार रहो ना बड़की जिज्जी, आई थे अब्बे हम 1 घंटा मा। हाँ ठीक हमार ललका बहिनी, लेकिन तोहरे बूढ़ा ना जान पावे, नाई दादा वो बड़ी परपंच ही हिन, उ पपली बुढ़िया। अरे आज खुशी के मारा हमार तो जान जात बाटे, करजवा रजवा धक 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 करत बाटे। अरे कब्बो जिंदगी में तो चोरी वोरी करेन नाई, आज पहली बार जाइत बाटे करे। अरे दादा हमरे खुशी के तो ठिकाना ना है, चली जल्दी जल्दी झोरा बोरा हेर ली, चली तो जल्दी जल्दी। जिज्जी, लाओ यहीं बैठ के लाओ, झटाझट तूर लिया जाए। ये आड़ बाटे हमार जिज्जी। हाँ, हमार ललका बहिनी, आड़ बाटे, बैठो, बैठो, यहीं बैठो, यहीं तूरो जल्दी जल्दी दादा। तूरे रहो हमार ललका बहिनी, तूरे रहो। अरे हमार ललका बहिनी, हम राम दे कहित बाटई, इतनी बड़ी होई गए दादा, ई उमर होई गए, लेकिन कब्बो चोरी नाई करे रहन हमार ललका बहिनी। करजा रजा तो हमार धक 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 करत हमार ललका बहिनी, ऐसा ना हुए तो आई जाए दादा। हे जिज्जी, हमार तो हथवा गोड़वा कुल कांपत है, बस मा हइये नाई हमार जिज्जी, हमरो ऐसे धक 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 करत है, ऐसे उलझन पर हमार जिज्जी, ऐसा ना हुए तो देख ली हमार जिज्जी, नाव बदनाम हो जाए इतना बड़ा गाँव में हमार जिज्जी। अरे राम हो, बैठ गयन तो सोइन गयन, नींद आइ गए, बड़ा अन्हियार होइ गए। और कहूँ से खुड़खुड़ खुड़खुड़ आवाज आवत खुसुर फुसुर, तनी उठ के देखी तो कहाँ से आवत है। अच्छा, तो ई बात है दादा। अरे दादा, सब कहत है साँड़ बड़ैला आवत है, चिरई चुरंगल आवत बाटे, ई तो मनइवै चोरी करे आवत है दादा। आज तो उन्हें मार के गिराई दियबै, तब सरदार जी तब जान पइहैं मालिक जी और मालकिन जी की हैं, सब चोरावत हैं इन्हें। ई लियो एक डंडा पड़ा और मारे दियो इन्हें, आज मार के इनका मुड़वा फोड़ दियबै आज हम। अरे रमवा हो रमवा, अरे ललकी देख रे हमरे मुड़वा पर कहाँ के बम गिरा दादा, फूट गए हमार अखिया उखिया, मुड़वा उड़वा दादा फाट गए। अरे दादा हो, अरे माई हो। मोटका, चिल्लानियो, चिल्लानियो, चुप्पे रहियो ना यार, तुहैं हथवा गोड़वा तूर डारब, तुहैं मार के हम ऐसी फेंकी तो बंधे शुरुआत करी। अरे रमवा हो रमवा, अरे माई हो, गटैया उटैया हमार टूट गया दादा। ललकहा, तुहूँ गुदरी तूरे आवत बाटियो, अब तुहूँ दो तीन दिन डंडा मारी तो तोहरो दिमाग सही होई। ई लियो, एक दो डंडा और पर देब, तोहर मुड़वा तुरंते फूट जाए जाए। अरे हमार बड़की जिज्जी, बचाई लियो हम्मे दादा, नाई हम मर जाब। अब तुहैं ललका छोड़ के चली जइहैं हमार जिज्जी, बचाई लियो हम्मे दादा। चिल्लात हयू ललका, हाँ, चिल्लात हयू, तुहू चलो ऐसी अब। ओहो, अरे हमार ललका बहिनी हो, हमार गटइया टेढ़ होई गए दादा, अब ना सोझ होई ददई रे दादा। अरे माई हो, बड़ा पिरात है दादा, बड़ा। अरे हमार बड़की जिज्जी हो, हमरे अखिया से दादा कुछ देखात ही नाई। ए हमार बड़की जिज्जी, दादा हमें बचाई लियो हमार बड़की जिज्जी। भिलकत हयू अब, भिलकत हयू। आय, चोरावत त बड़ा मजा आवत रहा। अब लियो, आज सुबेरे सुबेरे पूरे गाँव मा तोहरे दुनो जन का देखाई जाई कि ये सब जात हिन मटर चोरी करे। दहिजरू क पुतऊ चटकवा धरे, तुहे हेंगाए ले जाए भगवती माई। आज अब्बे हम 100 नंबरवा के लगे जाइत बाटे, और दादा तुहे हम फांसी पे चढ़वाइब, जान लियो। और जाई के हम यह साहेब से कहबे कि साहेब हमरे घर मा कूदा रहे राती के 12 बजे, और हम इन्हें देख लिहन मारे दौरन त हमार गटई वटई तूर दिहिन। अरे बाप रे, यतना बड़ा घटिया इंजाम हमरे पे लगावत ही। अरे दादा हो, बचे क हुआ दादा तो भागो जान बचाई के। अरे दादा, मेहरारुअन के 36 कला हुअत है दादा, चोरी करिन अपना, कुल करिन अपना, हो देखो उल्टा हमहीं फंसाई दिहिन। भागो दादा यहीं से अब छोड़ छाड़ के कुल। हे हमार जिज्जी, हमसे अब चला नाई जात हमार जिज्जी। हे हमार जिज्जी हो। हे हमार ललका बहिनी, हम नाई जानन ना दादा कि दादा चोरावे जाब तो हम एतना मारी जाबे। हमरे बनवरिया केउ पठाई दियो दादा, हमें उठाई के लई चले यहीं से। केउ हमरे बनवरिया के बताए आओ दादा कि उनके मटका उन्हें छोड़ के जात हीन। हाय रे मोरी मैया, ई हमरे खेतवा में के वल्ला परा है, चली तनी देखी तो। हाय रे मोरी मैया, हे भगवान हो, ई दिन देखे से पहिले हम दादा मर काहे नाई गयन। का भय हमार बड़की जिज्जी, का भय हो ललका, का भय? अरे हमार दखनहा बहिनी आइ गयू दादा, आइ गयू। अरे हमरे बनवरिया जाओ पठाई दियो कि आवे हम्मे लई चले दादा। आए रहन पछलहरवा डिब्बा लइके दादा सझवा कर। ओ, बड़ेला मार दिहिस हमार दखनहा बहिनी, बड़ेला मार दिहिस। कहो बड़की जिज्जी, अउ ललका, कवन मेर बड़ैला मार दिहिस दादा हमरे खेतवा मा? हमही कुल्लू पढ़ावत हुआ, ठीक करिस बड़ैला मारिस, हमहू जानत है के मारिस है। बढ़िया भे मारिस, हम तो कहना जे मार मिल जाए, मार दिहो जनवा से, उ तो कहा छोड़ दिहिस। अरे दादा रे दादा, इही दिन रात खेते मा चुर जावा जात बाटे, बियरहक पीछे, अउ इनके सब देखो चुप्पे चुप्पे गुटकई लियत बाटिन। दादा, अब आए मजा, बढ़िया भय। हे हमार दखनहा बहिनी, राम दे कहित है, आज हमरे सब पहली बार आवा गई रहा। यह बड़की जिज्जी कहिन चलो तक मूठा तूर लावा जाई, खिचड़ी उचड़ी बनावे खरती हमार दखनहा बहिनी। तब ठीक है बड़की जिज्जी और ललका बहिनी, अब एक मूठा ना एक बोरा तूरौ। अब हमहू चलित घरे, केहू के बताई नाई, कोनो सैयसा न दियबे। ई जान लिहू, तब हमहू अब चलित है। अब एक बोरा तूरी मटर आज। अब दादा, हम कब्बो नाई आइब दादा मटर तू चोरी करे। हे भगवान हो, हमें हमार सजा मिल गई दादा, हम कब्बो नाई आइब। हे हमार बड़की जिज्जी, रोवो ना हमार बड़की जिज्जी, चलो ही रात भर सोवा जाई, सवेरे उठ के घरे चली जावा जाई। चुप रहो हमार बड़की जिज्जी, चुप रहो। हे हमार बड़की जिज्जी, अरे हम अपने पिछुआरवा कहीं जाइत बाटे, जौन दरवाजवा लाग है पिछुआरवा, ओकरे कहीं चली जाबे और तू अपने खिड़किया कहीं कूद जायू घरा मा।